देखा कि पहले देखा, या हीरो बनत रहे, बुशर्ट पहन के आया है। हीरो तो हइये है न, पवन सिंह है। वाह, देखा, पवन सिंह। तबे पाथर होइ गया है। हेलो। हाँ करेजा, बोला। हाँ, कहाँ बाटे? अरे का बताई, जब से तू नैहरे से छोड़ के चली गऊ हमका, का बताई, इतना ठंडी चापत गया है, ओलरा आई। अच्छा, ओलरा, ठंडी तो है, ठंडी हमरो बहुत लागत है। का करी, हम ये बोकड़िया के लगा ओलरा आई। असल में ऐसे है ना, हम आई गई घरे। घरे आई हो तो? हाँ करेजा, बहुत तोहार याद आवत रही, हम कहे चली घरे। का करी, याद तो हमहू बहुत आवत तो है, तोसे ज्यादा याद आवत तो है। हाँ, सही कहा था, मन ना लागत रहा, नहीं भले अपने घरे चली गए, लेकिन तोरे बिना मन नहीं लागत रहा करेजा। का करी, असल बात ना, ठंडिया इतना ज्यादा पड़त रहा, पहले तो रोज ठंडिया हमरे बहुत कम लागत रही, इन्हन बेचे एकदम चूरा रही थी हमेशा। अच्छा, कहाँ बाटा वही? वही, वही बोकरिया के लगा ओलरा परा, ये बोकरियन के साथे दंदौरे में बैठे आई। अरे राम रे, बकरी लेके लेटा है? का करी, का करी, तू हइये ना, ना, अब इहे करे के परत है। अरे करेजा, बकरी के लगे लेटबे ना, तोरे कुटकी पड़ जाई। आजकल बकरी के जुआँ बहुत पड़त है। ये तो सही है कहा दिया, लेकिन बकरी के लगे ना बहुत ज्यादा दंद है। अच्छा। हाँ करेजा, तू खाना वाना खाओ? हाँ, खाना वाना खाए, का बताई, भले अहा तू? हम तो भले नहीं, का करी हम। तू खाना वाना खाया कि नहीं? हम तो खाना खाए ही, का करी, जब से तू चली गऊ, मने ना लागत, तू रोटी खाए यही बस, बहुत ठंडी लागत ये है। का बताई करेजा, हमहू से नहीं खियावत, तीन रोटी खाए ही सबेरे से। तबो करेजा, तू नाइंसाफी करे यहाँ। नहीं, नाइंसाफी ना करे ही। चला ठीक है, भले अहा ना तू? हम भले ही, नाइंसाफी करू, हम दो रोटी खाए, तू तीन रोटी खाए लेहू। कहत ही? हाँ। ई जौन बकरी अपने लगे लेटाए अहा, हाँ। एका बकरी क हटा ला, नहीं तो ओबो मिले ना, तो बकरियान, बकरियान अंडू खसी के नहीं गंधाब्या। अरे करेजा, का करी, बकरिए तो एक सहारा है। अच्छा, तू कहत गया था हम टार देते। धर, धर, हट रे यहाँ से। बकरिया अब टार दी नहीं। अच्छा, अब बतावा करेजा हो। अब सही करे, बहुत अच्छा करे अहा। हमारे बहुत मन कहत है। का? चुम्मा लेके। मन तो हमरो कहत है, लेकिन ठीक है, आओ फिर। ठीक है करेजा, आओ तो चुम्मा उम्मा मिले ना। हाँ, ठीक है, मिले। ठीक है करेजा, और घर और तोरे केउ ना ना? नाहीं बहन, केउ ना ना, माई बाबू सब गहा खेते में। ठीक है करेजा, रखा तो है फोनवा, उते मान हमार ठंडी दूर होइ गई, हम आवत ही। ठीक है, जल्दी आवा। ठीक है, रखा। ठीक। करेजा तो हमरे मिले खातिर बोलाए लेन यहाँ। एक काम करी, चलते ही पहले अपने दोस्त के लियाई ले, दोस्त वोस्त से ले, तब चली करेजा से मिले, ना ठंडी ज्यादा बा। आज तो जाबे सारे के चाँव के पदाई देब सारे, तब तक पदाऊ सारे जब तक सोचे रहेंगे। मारब तो आज गुल्ली डंडा, ऐसन पदान पदाई देब ना सारे पैंट भाग पड़ी है। अरे, अरे, कहाँ चला आवत हा चढ़त? आराम से, कहाँ जात हा? जाती गुल्ली डंडा खेले। गुल्ली डंडा? तोरे माई बाबू समझौते ना, ठंडी उंडी ना लागत का तोरे? नहीं, सब कुछ ना बाटे, ठंडी उंडी को फेंक आटे सब। फेंक आटे? फेंक आटे? जब लाग जाए तब पता चले। कुछ ना होए ठंडी अबे उंडी। लवंडा बाटे छोट के, जाए अंदर घरे में बैठा आगी जलाए के। भाग यहाँ से। भाग यहाँ से। कस लड़कियों का रपटता यार। अरे का बताई? जय राम, जय राम। जय राम। का हाल है? तुहिन का हेरते रहे हम। लौंडो के दिमाग खराब हो गया, ठंडी में बतावा गुल्ली डंडा खेला जाता, ठंडी लाग गया का होई? ठंडी लगबे करे, का ते मित्र हो? हाँ, बोला। की काम है करे तो? का कमवा है यार गुरु? असल बात ना, हाँ। हमार गर्लफ्रेंडवा जोन रही है, हाँ, हाँ। शादी हो गया, वो चली गई नैहरे। अच्छा, आज अच्छा। इतना दिन के बाद आए, फोन करें, वीडियो कॉल बतलाए, हेलो, हाय, बाबू सोना करे सब कुछ। आज मिले के बुलाए यहाँ, ज्यादा दूर ना घर बा, यही मोहनगंज के बगलिए बा। इतना ठंडी में यार के जाए? अरे कम से कम 10 के 15 किलोमीटर है गया यार, चला चला यार। देखा चलब देख कुछ शर्त पे। अच्छा तू का खाब्या? पूरी रास्ता और जितनी देर हुआ रहब हम सब जान ला खाता ही रहब। का खाब्या बतावा तो? जौन हमार से मन कहे उहे उहे खाब। सब कुछ खवाओ। भाई। समनवा की ना दनाई कल के दिन कहिए कि नहीं, ये चीज ना कह रहा। नहीं, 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 सामान तू बतावा। तोहरो इच्छा कुछ है? ओमा दो ठे चिल्ड बियर ले लिया। और? और कैप्टन एक डिब्बी। हो ये और? और इनका ले लिया राजश्री 10 ठी, हमका सिग्नेचर 10 ठी। चला, कुल मिला के लगभग 500-600 खर्चा है, चला, हम मैनेज करिए आप। और सुना, एमा 150 रुपया के पेट्रोल चाहिए। अरे यार, 15 किलोमीटर जाए में 150 रुपया के पेट्रोल लागे। 20 का माइलेज वही देत है। 75 का माइलेज देत यार, ई सब गाड़ी। यही बरे तो सफल ना होता है। हमार बात माना, 150 तेल खाए। चला, हम दे बचत तो चाहिए कुछ। चला, डाल देब, चला। और इधर सुना, अबे मेन काम तोका बतउबे ना भाई। कहाँ? इधर, इधर। वाह, वाह। गाड़ी तू चलाइ के चलबे, हम सब बैठ के चलब। अरे यार, ठंडी लागत रही। या एमसी फिर कहा? हे मित्रा, हम गाड़ी न चलाउब। का ठंडिया में साथ साथ मर जाई का? अरे यार, चलाइ लेता यार। हम ना चलाउब गाड़ी, गाड़ी तू चलाउबा, हम दुन्नो जने बैठब। अब मंजूर हो बतावा, चली नाहीं, आओ चली यार, अपन लकड़ी कटावत ही कटान के। नहीं, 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 रुका, रुका, रुका। चला, हाँ, अच्छा। रुकी यार, हुआँ मनई लगाई है, नौ मनई है, जल्दी अपन लकड़ी कटाओ दोनों जाए। नहीं, नहीं, हम चलाउब, हम चलाउब, हम चलाउब, हम एक शर्त और है, पहले जेब में पर्स वर्स टोय लेना हुआ जाए के बाद कहा भाई पर्स भूल गए। नहीं यार, ली नहीं पर्स, या पर्स बा, पर्स बा, पर्स बा। बस, बैठा, गाड़ी चलावा। पर्स ना होए तो यार, 22,000 का मोबाइल गया, बेच दे। नहीं, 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 माई, कभो कभो होत है ना, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड चक्कर में सामान छूट जात है ना। बैठा, बैठा। बैठा जा। बैठे। हाँ, मजा आए अब, चला। चली? हाँ। हाँ। कस यार? लागत है यार, तू तेले ना डाले यार। अरे, 150 बतावा के वहाँ। टंकी 20 माइलेज है, ज्यादा दूर नहीं जाते 1 लीटर में। 20 कमा। लागत है तू आ ना सुड्डा है। ना सुड्डा ना है। का बताई, इतनी देर से लखत है, अभी आइन नहीं, पता नहीं का करे लागिन। अब हमार इतना जीव घबरात है, इतनी देर से लखत लखत संझा होइ गया, अभी अउबे नहीं भइन। तनिक देरी और लख लियत ही, नहीं चली जाब घरे। वह आइ गए। तू आइ गया? हे, हे, हे। ये बोलत काहे ना बाटे? रुका। तोहरे हन गाय? हाँ, नहीं, हमरे हैं। अच्छा, अच्छा, ये नहीं है? हाँ। अरे भाई, जब पहुँच गया, उतरा, बोला, बतिया। देखत हा ना, इतना ठंडी लाग बा, हाथ गोड़ एकदम ठंडा बा, बा इनका। उतरा यार, बतिया ले यार, हमका सबे इतना दूर से लिया यार, चाट चाउमीन खिया बाटा, 150 तेल डलाए यार, उतर जा, बोल, बतिया ले यार। एक काम करा। कुछ बोलत ना आया है। स्टैंड लगावा यार, स्टैंड लगावा। रुका, रुका। डबल लगाई, सिंगल? नहीं, नहीं, सिंगल है हमारा। कहीं का पाछा ले। ले। पकड़ा, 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 वो कैसे जाएगी? अरे मोरी माई के हाथों तो एकदम काड़ा भवा। देखा दिया, पहले देखा, या हीरो बन रहे हैं, बुशर्ट पहन के आया है। हीरो तो हइये है न, पवन सिंह है। वाह, देखा, पवन सिंह। तबे पाथर होइ गया है, पाला थोड़े पाथर बुशर्ट है, बनियानी पहन के आए हैं, बताओ। चला, इनका बार और कुछ तपावा पहले। अरे, इनका खड़ा करा यार। अब इनका खड़ा करा, ले चली, कुछ जलाए दी, बार दी, ताप ले। रुका, छोड़ दे इनका, छोड़ा, छोड़ा, इधर आवा। अरे मोरी माई, का हियाँ करबे? जराए गया, हाँ। आवा चली जाए, हम दू अमोर चली जाए, इनका दोनों मिलक बतियाए दे, हम तो का सुनब। आवा। ले, बोल बतलाए ले। अरे का भा तो का बोलबे? कुछ बोलत का नहीं बाटे? ए बोलबे कुछ? अरे मोरी माई तो बोलते नहीं बाटेन। हमरे बहुत डर लागत है, अब का होए, कुछ बोलत ना, ना जाई लाई, कुछ जलाए दे, ताप दे का। हे के बा भैया, बोलाए दे, बोलते नहीं बाटेन, का होई गया, लागत है इनके ठंडी उंडी लाग का का? का भा, का भा? भैया देखा इनका का होई गया, बोलते ना ना। बोला तू तो मिले यार, हमसे बतला यार, बतलाबा, बोलबा कुछ? बोला यार, मिले बोले यार, का करता बोलबे? देखा तो हथवा तो इनके एकदम ठंडी लाग के बा इनके। भैया ले चल इनका कुछ बार के तपा देता, सही कि इनके ठंडी लाग बाटे एकदम बढ़िया। हाँ, अपन जा तपावा उपवा, हमसे जाते हैं। इनके लगा है पाला, लइया खूब तपावा हुई, घरे में बोलाए रहू मिले बरे। चला वो चली दो। ए भैया, तू सब अपन समारा, हम जात ही। अरे हो, इनके होई के? ये या कहें दिल्लगी वाली प्यार चलती है। बतावा, अब का कीन जाए का? एक काम करा, हाँ। एका लइ चला कतौ आग बरत होए ना, वही ऐसे ऐसे सेकावा जाए। तब ऐसा ही होए? हाँ, नहीं एक काम कर, लादा, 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 एक काम। गजब, गजब, बनाई के लइ चला आया यार दोस्त। तू चला बे, क्या चलाई? हैंडल पकड़, हैंडल पकड़। बैठा यार दोस्त। गोड़वा ऊपर कर दे। गाड़ी बंद करा, गाड़ी बंद करा। रहा। उठाई? रुका, रुका, स्टैंड लगा दी तो। उठावा, उठावा, उठावा। चला भाई, चला, चला। पाला पेले हन के। या देखा, या देखा। भैया, ये जौनुम जाता है, वही में ऐसे हो जाता है। एक बार ऐस करा तो, ऐस। एका उठाओ, खड़ा कराओ, बताओ, तू तपावे पर एक ठंडी लाग गई हालांकि। आई जरा, आई जा, उधर से आवे दे, ऐसे रह दे, ऐसे रह दे। एका ऐस पकड़ा। हाँ, ऐसे पकड़ेंगे। उठावा यार। कहो, का भा इनका, का भा? असल में ठंडी लाग गया, का कहता है, उठावा इनका। चला, उठाओ, उठाओ, उठाओ। पाला पेल दे। हाँ, उठावा, खड़ा करा। लाइट बस, बस काका, पैरा बारे पर ऐसे रह दे का। रह दे, रह दे। ऐसे रह दे, पैरा लावा बारा। आवा। रुका, लाइट आवत है। पैरा लावा, लावा बारा। कहाँ से यार, कहाँ से आए हैं यार? बड़ा, बड़ा यार। काका, हीरो हो गया। हाँ, हाँ, लावा, लावा यार। पाला पेले है। लावा, लावा, लावा। चारों कति से लावा, लावा, दिखावा, दिखावा, दिखावा। दिखावा, दिखावा यार, ताकि ठंडी इनके दूर होए। चारों कति नचाई दिखावा। हाँ, हाँ, चारों कति नचाई दिखावा, दिखावा। हाँ, हाँ। आहा, अब, अब। गरमान यहाँ है। गरमान यहाँ, अब गरमात यहाँ। और, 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 और। रुका रहा। बैठा एक तपौते नहीं। हाँ। गरमान यहाँ है। गरमान यहाँ है अब। कहीं करेर ओरेर कहीं देखा। बस, हाँ, हो गया, हाँ, हो गया, हो गया। नरम रम हो गया। अरे, ये का? का सो, बड़का हीरो बनिया। घुसुर गिना ऐसे इतना? हाँ। ठंडी लग गई, गा रहे हम मालिश मिले, मिले, हाँ? मिले, हाँ। बताओ। कहाँ रही? कहाँ रही पहले? कहाँ रही? घुमा लइ जाए, हमका से एक फंसाए द्या, स्टैचू बन गया, ठंडी लग गए, बतावा ता कहाँ रही? कहाँ रही? ठंडी लगी रही क्या हमरे? और का, हुआ जाए खड़ा बाट्या। अच्छा, वो कहाँ गए हैं? उहो वैसे बतकटी कह के निकल ले से। तोसी प्यार करा था, कुछ ना। प्यार करा था। हम ना मारब, वो हमारे में आ लिया, उसका फोन। आ लिया था, मैं गए रहू हुआ मिले, आज तुरंत भाग गए, तोहरे जान के तनको लिहाजे नहीं रखे। ना, ठीक है। ठीक है। एक का कतई समझाओ, एक का करान मालिश मिले। बेटवा, आज का तो जाए जिन, आज के बाद। ठीक है। हाँ। हमका मार दे। सुनाई ना पड़े। ना जाबे। हाँ। इनका शादी बियाह करवा दिया। अब तो आज शादी बियाह होए। ठीक है। अच्छे ढंग से घरे में होए। ऐसा करा काका, अब जात हई कि हमार तई इनसे बातचीत हो जाए। हाँ, हाँ, कर ले। कुछ बचा है? का हुआ दोस्त? अरे यार, हुआ तो तोहे काम बना, अब तोहरे पाले फेल दे तो हम का करी? अब कुछ व्यवस्था पानी होए कि? व्यवस्था पानी हो और सुना, हमका सबे केतना परेशान करा, का फायदा मिला बतावा? का परेशान करे, गात रहे तू सबके हो? अरे तोहका सीधा करे ऐसे ऐसे कह के, हाँ, तपाई के। हम स्टैचू बन के रहे। और का यार? खत्म करा। अब भैया यार एक बताए थे, कहूँ ठंडी उंडी मिले उले ना चाहिए। तो भैया अरे राम राम। तो भैया अरे आप लोग ठंडी में केउ केतनो बुलावे, लड़की खास के बुलावे त कतई न जाया ना। जौन हाल हमारे बरे उहे हाल तोरो सबके होए। तो दोस्त यार जौन रहिहैं, हमार जना कहा भल रहेन, तपाए देन, ना तो छोड़ के चला ना। छोड़ के भाग गई। खत्म है रे यार। अब वो मच्छर पोलो लाई ली नहीं। अरे सब ऐसे मतलबिन यहाँ, वहाँ देखे के बाद भाग जाएंगे। इनका समझावा। अरे, अच्छी बात न जा। चला, आगे व्यवस्था करावा, हमका जाता है, सब नौटंकी ना बतावा। लेकिन हमारे बियाह आप कराए दे, हाँ। चला, अब तोहार बियाह काका के बोले ही कराई हैं।